चलो खाना पीना खाइ लिहन, अब चली निश्चिंते खेते में मेड़ी बान्हि आई, पानी चालू बाटे। बड़का भैया। का बे छोटका मझिलका भइवा? कुदारी उदारी लेके कहाँ जात बाटे भैया? कहूँ जाए का जरूरत नाहीं बाटे। हमरे सबके रहत अपना काम करे जाबो खेते बारी का। हमरे दुनो भाई है ना, जाइत है करे। भैया तोरे दू दू छोट भाई रहत ही, अपना जाबो खेते में काम करे। कौनो जरूरत नाहीं बाटे हमरे सबके रहत अपना काम करे का। अपना घर पे आराम करो, हमरे सब जाइत है खेते मेड़ी वेड़ी बांध दिया भाई। और कैसन दुनो भाईवन का हमरे फरुआ छोल लिहिन हमरे हाथे से और निकल गइन। कौनो काम अपने देखत हमें ना करे देलिन। जैसे कुछ करे चलो तैसा हाथे छोल लेथिन। चलो जब दुनो भाई चले गइन, नाहीं जाए दीहिन हमें तो चली आरामे करी। भगवान ऐसे सबका भाई दिए। मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, क्या जाने, हाँ क्या जाने। मेरी लगी, हाँ मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने। मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, क्या जाने, हाँ क्या जाने। मेरी लगी, हाँ मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, क्या जाने, हाँ क्या जाने। मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने। अरे बड़की जिज्जी, मोर जिज्जी, का करत बाटियो? अरे मझिलका, ये झाड़ू लगावत रहन, हम कहा ला बहार दी तनी भर। ला, ला हमारे जिज्जी, झाड़ू हम्मे दिया। का हमारे जिज्जी, मने हमरे रहत अपना झाड़ू लगाइबू, ई शोभा दियत है? तो का बे झाड़ू लगाई देब, तो हमार कटि जाई कि कनरी जाई? ए नाई हमारे जिज्जी, कौनो काम करे का जरूरत नाई बाटे। दू दू ठो तोहरे देवरान है, तू झाड़ू लगाइबू? हटा, हम झाड़ू लगाइत है। जा अपना आराम करो जिज्जी, हो जाओ। हे मझिलका, एतना सेवा पानी करबू ना त और मोटाई जाबे। हाँ, बैठे बैठे खवावत बाटू, तनी हिले डुले दियो। मोटाई जा जीजी, चाहे मोटाई जा, चाहे हथिया के सूंड़ होई जा, लेकिन हम काम ना करे देबे, हाँ नहीं तो। हो, देखो इनका दू दू ठो देवराना अच्छा तिया झाड़ू पोछा लगाई है। जा, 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 कहत ही ना, जा आराम करा। मानी नाई बहिनी हमार देवरनिया, हमें भेज के ही रही, एसे अच्छा हम चली जाई थे लगावे अपन झाड़ू वाड़ू। का बताई बहिनी, दू दू ठो देवरान हईन, लेकिन देवरान कम बहिन ज्यादा हईन बहिन। हाँ, बड़ी बहिन खान हमें मानत ही, बहुत सेवा पानी दुनो करत ही। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार, हम पर यूं ही बरसता रहे सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है मेरा परिवार, कभी परिवार न छूटे, कभी मेरा परिवार न टूटे। हे माँ, माता जी। अरे छोटकी, का बा छोटकी? ई का हमारे जीजी अपना बर्तन धोवत बाटू अपने छोट के देवरान रहत? उठा, उठा, उठा हमारे जीजी, उठा। हो, देखा दू दू ठो देवरान है न कहे, और यही बर्तन धोवत ही। ए छोटकी, त का बे धोइ लेबे? तोहरे दोनों जनी इतना काम बूत करत ही, तो दू ठो बर्तन धोइ ले, त का होइ जाई? बहुत कुछ होइ जाई हमारे जीजी, बहुत कुछ होइ जाई। हो देखो ई, मने हमरे सबके आछे त अपना बर्तन धोइबू, ई शोभा थोड़ी ना दियत है। उठा, उठा, उठा हमारे जीजी, उठा। आ छोटकी कुछ नहीं होई वही। हाँ, चार ठो ये बाटा धोइ ली था बर्तन में। जा देख मझिलकी के बेटउआ और आपन बेटउआ के। देख कहाँ बाटा, स्वेटर उटर पहनाए दे, कौड़ा उड़ा बार दे, तापे वन्ने। और कुछ खवाए पियाए दे, जा। ए जीजी, हमका टेंशन ना ले, स्वेटर उटर उन्हें पहिने हैं और खाए पिए मस्त खेलत बाटिन। और कौड़ा हम बार दिए हैं, दुआरी पर रख दिए, जाओ अपना तापो। जा उठा, उठा बड़की जीजी, उठा, हम धोई था बर्तन, उठा। नाई मनबू आखिर में। ना माने है जीजी, ना मानब। और खबरदार, खबरदार जीजी, जो कौनो कामे के किनारे आयो, हमरे सब है पूरा घर परिवार, और बर्तन कुर्तन, झाड़ू पोछा, खाना पानी कुल कई लेबे। तुहे कौनो काम करे के जरूरत नाई बाटे, बस खाली आराम करे और अपने लड्डू गोपाल के ध्यान दे बस। ठीक है छोटका, जब नाई मनबू तो हम जाई थे बाहरे कौड़ा तापे। हाँ हाँ जीजी जाओ, हम बर्तन धोई के फिर चाय वाय बनाई के लेके आवत है गरम गरम। ठीक है छोटका। झाड़ू लगावत रहन मझिलकी छुअल लिहिस, बर्तन माजे बैठन छोटकी छुअल लिहिस। ऐसे रोज का बाटे भैया बाबू लोग, कौनो कामवा नाई दोनों देवरान हमार करे दियत ही। हथवा छुअल लेत ही, हथवा से छुअर, ऐसे नाई मोटान है। बहुत सुख बाटे हम्मे हमरे दोनों देवरानी से। 2 दिन बाद। अरे जेठानी जी, आई गए मंदिर से? हाँ छोटका, आई गएन। ए मझिलकी जीजी, अपना बैठो आराम से, फिर मझिलका जीजी चाहवा नाश्ता लावत ही, चाय नाश्ता फिर तीनों देरान जेठान मिलके करा जाए। बड़की जीजी, आज ना आपके मनपसंद का नाश्ता बनाए ही, घुघुरी छौके ही घुघुरी। बैठा फिर तीनों देवरान जेठान मिलके नाश्ता करा जाए। कुल तो ठीक बाटे है छोटका मझिलका, लेकिन तोह लोग के ई कौन आदत हुए? आय, हम मंदिरे चली जाई था तो यहाँ अगोरत हिउ। अब हम जाई था मंदिरे तो पता नहीं कितना देर सबेर हुए, तब तक अगोरत हिउ, चाय पानी नहीं पीतू। तोह लोग चाय पानी तो पी लिया करो, खराए रहे होई जाई, हमें अगोरेलू दुपहरिया भर। अरे हमार जीजी सास नाई है तो सास के जगहिया पे तू ही है, तू ही। हाँ, तो अपने सास के खाए पिए से पहले हमरे सब खाए पी लिए, ई हमरे सबके महतारी बाप नाई सिखाए हैं। ए जेठानी जी, हमरे सबके लिए आप कितना कुछ करत ही, तो का हमरे सब 2 घंटा 4 घंटा आपके इंतजार नाई कर पाइब? चाय पानी खाना नाई खाइब तो का मर जाबे का? ए मझिलकी, मरे तोहार दुश्मन, शुभ शुभ बोला, शुभ शुभ। ठीक बाटे, जब तोहर लोग के खुशी यही में बाटे, तो करो इंतजार, हम नहीं मना करबे। ए बड़की जीजी, हमरे सबके लिए जेठान नहीं भगवान हो भगवान। कितना कुछ करेलू हमरे सबके लिए, कितना त्याग करत हो। और जौन भी कुछ भी है हमरे सबके, आज जौन भी हमरे सब है ना, आपके बदौलत है। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, जाओ, धया थरिया पूजवा के, ओकरे बाद चलो बैठ के खावा पिया जाए। ए छोटकी मझिलकी, के कही हमरे सबके कि हमरे सब है सगी जेठानी देवरानी नाई होई, हैं? पितौती होई। ए जेठानी जी, भले अपने लोग पटदारे के ही देवरान जेठान काहे ना होई, लेकिन अगर सही में हमरे सबके सगी जेठान होत ना, तब वो इतना ना करे जितना अपना करत बाटू हमरे सबके लिए। मझिलका, अब रोइबू का? हैं? अच्छा, ई बताओ, दोनों बेटउए हमार खाइन कि नाई कलुआ मलुआ? हैं? भाई के भेज दियन स्कूले, जीजी, हो गइन दोनों स्कूले। टिफिनिया में आलू पराठा दियो कि नाई? कलिए से बोलत रहा, आलू पराठा दियो, आलू पराठा दियो। हाँ जीजी, आलू का पराठा ही बनाई के दिए ना दोनों जन के टिफिन में। ए जीजी, अपने कलुआ मलुआ के कितना मोहालू, उतना हमरे सब ना मोहात हुआ भाई। आ कलुआ मलुआ भी हरदम बड़की अम्मा, बड़की अम्मा कह के आगे पीछे डोलत रहथिन। बहुत मोहालू हम बड़की जीजी है। अरे तो हमार लड़का बच्चा हुए कलुआ मलुआ तो मोहाब नाई, भले अपने कोखिया से नहीं पैदा किए ही, लेकिन अपने लड़का बच्चा से बढ़ के मानी था। भगवान भले हमें औलाद नाई दिए, हम बांझ हई, लेकिन औलाद से बढ़ के तोहरे लोग हयो। हाँ, हमार औलाद तोहरे सब हयो, हमार परिवार हयो। जौन भी दिए ही लड्डू गोपाल, हम बहुत खुश हई। अरे जीजी, काहे बाझिन कहत बाटू? अपने आप के बाझिन वाझिन ना कहो। दू दू ठो तोहरे बेटवा है ना, हमार बेटवा, छोटकी के बेटवा तो तोहार बेटवा, हैं? ऐसा ना बोलो, कल्लू मल्लू दोनों तोहरे ही तो लड़का हुए। आ छोटका काहे नहीं, हमार औलाद हुआ दोनों। अच्छा ठीक बाटे, नाश्ता पानी कइ लो, फिर जल्दी से खाना बनाओ, तोहरे बड़े जन के कहूँ जाए के बाटे। ठीक है जीजी। कहा है जीजी, कब तक अपने लोग का और अपन फर्जी नौटंकी और दिखावा देखावे के पड़ी, हैं? कब तक? रोज के होइगा बाटे, रोज के चाय से लेके खाना, नाश्ता पानी कुल अगोरो वन्हे, हैं? दुपहरिया इहाँ पूजा कइके तब चलो वन्हे चाय पानी पियो, तब अपनो पियो, खाना सझैया खइहे तो खाना खाओ। अगोरत अगोरत यही दिए हमार सुखाए जात बा, टाइम से खाना पानी नहीं मिलत बाटे। आखिर कब तक, कब तक ई नौटंकी देखावे के पड़ी, हैं? कब तक ई फर्जी अपने लोग के देखावटी चली? ए पगली, तनी धीरे बोल, धीरे, न केहू सुन ली ना, त अपने लोग के भांडा फूट जाई। हाँ, फूट जाई कि अपने लोग देखावटी कुल अपन नौटंकी करा जाता बाटे। कोनो मोह माया नाई बाटे, कुल फर्जी बा, फर्जी। फर्जी देखावटी ना अपने लोग के तब तक करे के पड़ी, जब तक अपने लोग के मनसा पूरा ना होई जाए, जब तक कि जेठ जी और जेठानी जी पूरा प्रॉपर्टी अपने लोग के नावे ना कई दी है ना, तब तक कि फर्जी देखावटी करे के पड़ी। केकर इंतजार करत बाटी मटकाओ, हैं? केकर इंतजार करत बाटी? अब उनके लड़के बच्चे ना होई हैं, अब हमन के नावे तो प्रॉपर्टी कई देवे के चाही ना। इंतजार करत बाटी कि भगवान उन्हें कौनो औलाद दे दी है, कौनो औलाद औलाद ना दी है, बाझ हैं तो बझिनिए रही हैं। ए छोटका, जैसे फर्जी नौटंकी कई कई के, देखावटी कई कई के, जेवर पात गहना गुरिया कुल बनवाई लिहन बड़की जीजी से, जेठानी से, वैसे वैसे एक दिन उहो आई जब पूरा प्रॉपर्टी अपने लोग के नावे कई दिहे। घबराओ ना, बस कुछ दिन का और देखावटी बाटे, फर्जी नौटंकी दिखाई दियो। के बाद पूरा प्रॉपर्टी अपने लोग के नावे कई दिहे ना, तब लात मार के भगेदा जाइए ना, लात मार के। हाँ। हाँ जीजी, उ दिन का बहुत इंतजार बाटे। हाँ, भगवान करे उ दिन जल्दी से आवे। हाँ, इतना सेवा पानी करा जात है सुबेरे से लेके संझा तक के, आगे पीछे डोलो, उन्हें खवाओ, पियाओ, सुताओ, गोड़ हाथ सारो, थकी गए एकदम से देखावटी नौटंकी करत करत हम। हाँ, अब भगवान जल्दी से उ दिन देखावे, हमन के नावे कुल प्रॉपर्टी होई जाए। अब देखिए हमन का असली रूप, जौन हमरे सब जिज्जी, जिज्जी, जिज्जी करत करत आगे पीछे डोलित रहित है, मुँह नहीं खियात है, जिज्जी, जिज्जी कहत, तब पता चली। छोटकी, तब तक अपने लोग के ई फर्जी देखावटी कुल करही के पड़ी। हाँ जीजी, जैसे कुल करा गए वैसे और कुछ दिन कइ लेवा जाए। अब फर्जी देखावटी करत करत त कुल गहना गुरिया बनवाए लिहन, कौनो ऐसन चीज नाई बाटे कि सोने का आइटम के ना हुए। कुल चीज बाटे, अपने लोग फुसला फुसला बनवाए लिहन। अब यह रहि गा प्रॉपर्टी वॉपर्टी बस लिख दिए तब जीव निश्चिंत होइ जाए। लिखिहैं, लिखिहैं, बहुत जल्दी लिखिहैं। एक हफ्ता बाद। हाँ अम्मा, यहाँ पूरा परिवार ठीक है बाटे, दोनों देवर देवरान हमरे सब है, लड़का बच्चा सब ठीक है। आपन सुनाओ। यहाँ सब ठीक बाटे बिटिया, लेकिन तहार जौन एक ठो भतीजवा बाटे, ऊ बहुत आतंक मचाए बाटे। एक कहना नाई मानत, न तनिको अपने बापे के डराए, और न तनिको अपने महतारी के डराए। अम्मा, लड़के बच्चे मस्ती तो करते हैं, ओकर टेंशन नाई है। ए बिटिया, एकरे केतना केउ नाई करत है। यहाँ पे दू चार ठो लड़के हैं, बहुत बिगड़ैल हैं, उन्हीं के संगरी घूमत है दिन भर, पढ़त लिखत नाई, बहुत बिगड़ि गए बाटे बिटिया हो, बहुत जीव डरात है कि आगे पता नहीं कैसन निकली, का होई। ए अम्मा, टेंशन ना ले, एक काम करी थ, भतीजवा का बोलवाए ली थ अपने लगे। हाँ, उन्हें सुधार देब हम, सुधार। अपने लगे बोलवाए ली थ, हाँ, कलुआ मलुआ के स्कूल में एडमिशन कराई देबे, 10 पास होइ जइहैं आराम से। हाँ। अबहिन एक क्लास में हइये हइन, अपन 10 साल, 15 साल ही राखे रहब, अपन सुधर जइहैं, अपन, हाँ, बढ़िया से पढ़ी लिखी लिहैं। अरे बिटिया, अपने लगा बोलाई लेतू तो सुधरी जात, तोहरे देख रेख में रही ना, तो नाई मस्ती करी, सुधरी जाई। अरे जेठानी जी, ई कुल का सुना जात बाटे? बड़की जेठानी जी अपने भतीजा के बोलावत बाटी, अहीं रखिहैं 10-15 साल, कहूँ यस ना हुआ इनका मन डोल जा, कुल भतीजवा का नावे कइ दिया। अरे छोटकी, सही कहत बाटे, इतने साल से जौन इतना मेहनत करा जात बाटे, हैं, उ कुल मेहनत पे इनका भतीजवा पानी फेर दियई। केतनो हुआ तो इनका भतीजा रही भतीजा ना, तो ऐसा ना हुआ कुल ओकरे नावे अपन प्रॉपर्टी लिख दियई। तब का, देवर देवरान से बढ़ के नैहर वाले रहाथिन, तो नैहर वालन के पहिले ऊपर रखिहैं कि हमरे सबके रखिहैं? भतीजवा के नावे पक्का, पक्का कइ दिहैं, जब तो यहाँ भतीजा आई जाई और 10 साल, 15 साल रहि गा तो। ऐसे ना हुआ दिया हम, ऐसे ना हुआ दिया भाई। आवे दिया, आवे दिया आज मर्दन के, तब बात करा जाए, एकर हल तो कुछ ना कुछ निकाला ही का पड़ी। अच्छा अम्मा, ठीक है ना, हम इनसे बात कइ के भेज दीत है। हाँ, जाए के लिया ला, का तैयार रखियो, कपड़ा लत्ता भेज दियो का, ठीक है बाटे? अब रखी था अम्मा, नमस्ते। खुश रहा बिटिया। हे छोटका मझिलका। हाँ जीजी। भतीजवा हमरे आवत बाटे, ई नाम हम लिखाई देब, उहे पढ़ी, सुधार देब उन्हें, सुधार अच्छे से। बिन विचार ले अपन चाउर और हम देखी तोहार बड़े जने कहाँ हैं, भेज दी अपने नैहरे, जाए के लिया लावे हमरे भतीजवा का। देखत बाटी ललका जीजी, बड़की जीजी कतना खुश हैं भतीजा के आवे पे, हैं? अब 15 साल जो संघरी रहि गए ना, तब तो एकदम से निहाल होइ जइहैं, लिख दिहैं पूरा प्रॉपर्टी। अरे छोटकी, काहे टेंशन लियत है? मर्दन के आवे दे, कुछ ना कुछ तो सोचिहैं बिचरिहैं ना। ऐसा थोड़ी ना हम प्रॉपर्टिया जाए दियब हाथ से। इतने साल से अपने लोग इतना मेहनत करा जाता बाटे, आगे पीछे इनके डोला जात है, हर एक गुलामी करा जात है, तो ऐसे प्रॉपर्टिया ना जाए दियब, टेंशन ना लियो। बड़की अम्मा, बड़की अम्मा, अब से ये हमरे लोग के साथ में ही रहिहैं? हाँ कल्लू बेटा, अब से हमरे लोग के साथ में ही रहिहैं। आ तोहरे कल्लू मल्लू दोनों भाई के साथ में ना, ये नहु जइहैं स्कूल, तोहरे लोग के साथे पढ़े। अरे तो बड़की अम्मा, खूब मजा आई, हमरे सबे साथ में पढ़े जाबे। हाँ, हाँ, साथ में ही जाओ सबे पढ़े। हाँ, इनके एडमिशन हम कराए दीत है। तो बिहान इनके चल के बार कटाए दी, जुल्फी रखाए बाटिन, देखा जैसे लड़की। नहीं बुआ, हम बार ना कटाई ठंडी भर। बार रखावे से ना टोपी ना लगावे के पड़त है, ठंडी ना लागत है बुआ, गर्मी जब आई ना तब बार कटाई दिया भाई। अच्छा ठीक है बाटे, राखे रहो बार, लड़की बन। ए देवर बबुआ, कल्लू मल्लू के स्कूल में ना जाए के हमरे भतीजा के भी नाम लिखवाई दो, एडमिशन कराई दो। हाँ, बिहान से न हो जाए पढ़े वढ़े। ठीक है भौजी। ए छोटकी मझिलकी, ले आ खाना दे दे हमरे भतीजा, खाई ले, भूखान होई, कुछ खाए पिए नाई है। हाँ, हाँ, ठीक बाटे, बड़की जीजी लाई था हमरे सब है। ए बाबू, जैसे हम तार बुआ होई, वैसे दुई बुआ और हैं। खाना पानी हुए और कुछ रही ना, तो अपने बुआ से मांग मांग के खाई लिहो, और कोनो काम रही तो अपने बुआ से कराई लिहो, ठीक है? ठीक है बुआ। ए जेठानी जी, हमार तो खुनवे खौलत बाटे का जान लिया। ये जरा कहत बा इनका भतीजवा का जुल्फावा के ना, झोंटवा पकड़ के भनभनाए दी, भनभनाए, न जानी कहाँ से फाट परा रुआरा। ए छोटकी, गुस्सा तो हमरो लागत बा, लेकिन हम कंट्रोल किए है, तैसे तुहू कंट्रोल करा। यहाँ रहे थोड़ी ना दिया जाई, जैसे आही ना वैसे भागे के पड़ी, है भागे का। झोंटा ओटा कुछ भी उखाड़े के नाई पड़ी, भगिए ये जल्दी, घबराओ ना। बताओ ले हाल, आज 10 से 15 दिन होई गया है उ लड़का का, लेकिन अपने लोग कुछ भी नहीं कह पावा जात बाटे कि उ घर से भाग जाए, भाग। हमें तो लागत है जेठानी जी, मर्दे लोग के बस के बात नाई बाटे। अब जौन करे के बाटे ना, अपने ही लोग का करे के पड़ी, नाहीं तो ना इतने साल का जितना कुल मेहनत बाटे ना, कुल मेहनत पे पानी फेर दी उ जुल्फावा। जौन मेर का लाड दुलार प्यार देखावत बाटी ना बड़की जीजी अपने भतीजा के, ऐसा लागत है उनका भतीजा नहीं, उनका औलाद हुआ औलाद, इतना मानत महात ही, प्यार करती ही। ठीक कहत बाटे छोटकी, अबहिन त 15 दिन भय बाटे, इतना लगाव होई गए बाटे बड़की जीजी के। अगर जब 15 साल रुकी गए ना, त बहुत लगाव होई जाई। हाँ, लगाव बहुत होई जाई, अब कुल लिख दी जेठनिया अपने भतीजवा के नावे। अपने लोग बर्बाद होई जावा जाई, बर्बाद। इतने साल के जौन मेहनत बाटे ना, कुल बेकार होई जाई, जौन देखावटी अपने लोग देखावा देखावा करा जात बाटे। बड़ा कुल टेंशन है, हमरे लोग कम किहन का भैया के साथे? भैया के काम ना करे देत रहन, खेते बारी रात बिरात हमेशा हमरे ही सब दौड़ दौड़ जाइत है, उन्हें कुछ भी करे ना दीत है कि ऐसा ना लागे कि हमरे सब अपन सगा ना हुई, माने मोहाय में कोनो चीज में हमरे सब कमी ना रखतेन। लेकिन तबो भैया भौजी के नाहीं समझ में आवत है कि प्रॉपर्टिया कुल लिख दी, अब आज नहीं बिहान तो लिखा ही का बाटे। पता नहीं उनके लोग के मन में का चलत बाटे भैया हो, बड़का भैया भौजी ना, पता नहीं का उनके लोग के मन में चलत बा। और अगर भतीजवा यहाँ रुकी गए ना, तो पक्का पक्का बाटे कि बड़की भौजी लिख दी है कुल उही के नावे। भैया अब का करा जाए, कुछ समझी में नाहीं आवत बाटे। 15 दिन में कितना अपने लोग उपाय करा के, कितना पैतरा अपनावा गए कि घर से निकल जाए, भाग जाए, बड़की भौजी भगाई दिए, बड़का भैया भगाई दिए, लेकिन कुल प्लान अपने लोग का फ्लॉप हो जाता बाटे, सक्सेस मिलते नाहीं है। वह तब भैया कुछ समझ में नाहीं आवत बा, का करा जाए। ऐसे हाथ पे हाथ धरे बैठे काम चले वाला नाहीं बाटे। दिमाग लगाओ कि ऐसन का करा जाए, जैसे बड़की जीजी खुदे भगाई दी अपने भतीजा के। हाँ, जैसे लिया के लेके आई ना, वैसे छोड़वाए दे, छोड़वाए, तब्बे चैन मिली अपने लोग का। लेकिन ऐसन का करा जाए मलकिन, का करा जाए? हमरे दिमाग में तो कुछ सूझते नाहीं बाटे, ऐसन का करा जाए। लेकिन हमें सूझ गए बाटे जेठ जी, का करे का बाटे। अगर ई पक्का अपने लोग कई लेब ना, तब पक्का बाटे, पक्का 100% कि जेठानी जी भगाई दी हैं ओका, लात मार के, धक्का मार के भगाई हैं। ऐसन तोहरे पास जुगाड़ और प्लान बाटे मलकिन? का चलत बा तोरे मन में रे छोटकी? अरे दिमाग में ई चलत बाटे जीजी कि अपने दोनों बेटवन के संगे रही तो जुल्फियावा जात है पढ़े। हाँ तो जात तो है, ओकरे आगे तीनों बैग में अपन ही लोग तो टिफिन बनाई के रखा जात है, ना कि बड़की जीजी। अपन ही लोग रखा जात है, बड़की जीजी कहाँ रखी है जब वो कुछ करबे धरबे नहीं करती। ए कल्लू के पापा, जाए के पान पटरिया पर से ना, दो चार पुड़िया गुटखा और दो तीन ठो सिगरेट ले आओ तो। अरे कल्लू का अम्मा, ई कब से तू गुटखा खाए लागी, सिगरेट उगरेट पिए लागी दादा? ए, हम अपने लिए नाहीं मंगावत हई। तब केकरे लिए मंगावत है? के पियत है ई घर में? अरे जेठानी जी, तुहू ना जैसन बात करत बाटी, केउ नाहीं पियत हुआ था अपने घर में? उ का है ना कि टिफिनिया अपने ही लोग तो रखा जात है, तो टिफिनिया रखत के टइमिया पे ना उ गुटखा और सिगरेट ओकरे बैग में से निकाल के ना बड़की जीजी जेठानी के आगे रखा जाई कि देखो, लड़कवा के बैगवा में, भतीजवा के बैगवा में गुटखा और सिगरेट बाटे, ई उमरिया में गुटखा खात है, सिगरेट पियत है। भड़कावा जाई तब, कही देवा जाई कि देखो तोहर भतीजवा का करत बाटे। अगर ऐसे कुल करत रही तो अपनहू दुई ठो बच्चे हैं, इहे कुल देखिए तो इहे कुल तो सीखिहैं, हमार लड़के बिगड़ जइहैं अगर यहाँ पे रही तो। हाँ, ये छोटकी का दिमाग लगाए बाटे। अगर अपने लोग ऐसे करा जाए ना, तब पक्का बाटे, पक्का बड़की जीजी भगाई दिहैं अपने भतीजे के यहाँ से। ठीक बाटे त कल्लू के मम्मी, हम ही लागे जाई था, गुटखा और दू ठू तीन ठू सिगरेट लेके आवत हई। हाँ, हाँ, जाओ, जाओ, बिहान इहे काम करे का बाटे, जा ले आओ जल्दी से। ठीक है। दूसरे दिन। अच्छे से पढ़ाई किहा, मस्ती उस्ती ना किहा, ठीक है? केहू के मारे वारे हो ना, अपन गुस्सा अपने कंट्रोल में रखियो। जैसे यहाँ पे कल्लू मल्लू के मार के पटक दिए रहो, वैसे स्कूल में केहू के ना पटके, ठीक है बाबू? बुआ, बुआ, कल्लू मल्लू का हम नाहीं मारे रहन पहले, पहले उन लोग हमें मारे रहन, तब हम मारे न। उन लोग का मारब केहू नाहीं देखिस, हम मारेन तो सब देख लीस। अच्छा ठीक बाटे, जौन होइगा तौन होइगा, अब से ध्यान रखियो, ठीक बाटे, मस्ती ना किहो। ठीक है बुआ। बड़की अम्मा जल्दी तैयार करो, लेट होत है, पापा इंतजार करत हिन गड़िया छोड़े खातिर। हाँ, हाँ, कल्लू बेटा बस होइगा तैयार। बड़की जिज्जी, छोटू के बस्तवा कहाँ बाटे, टिफिनिया रख दी? ये बा खटिया छोटका, ये बा ला रख दियो। चैनवा खोल के रख दी था टिफिनिया। छोटू पूरा टिफिन खाए के आयो, छोड़ के ना आयो। ठीक है बुआ। हे माँ, माता जी, ई कुल का देखत हई दादा इनके बैगवा में? अब छोटकी, बुका उका फाड़े बाटे का? हैं? अरे बड़की जिज्जी, बुका नाहीं, कुछ और बाटे इनके बैगवा में। अरे बाप रे बाप, हम तो देखन हमार होश उड़ी गए। का ऐसन रखे बा छोटकी जौन तोर होश उड़ी गए? निकाल देखी ता। बड़की जिज्जी, देखो, ई छोटू के बैगवा में गुटखा और सिगरेट। बाटे, मने इनका बैग मिला है तो इनका नाहीं हुआ तो केकर हुआ है? झूठ बोलत बाटिन, हमार लड़के बिगाड़े आए हैं। हमार नाहीं हुआ बुआ, हम ना जानते हमरे बैग में कैसे आइ गए। चुप, चुप, एको जबान और कुछ बोले भर ना, हमार नाहीं हुआ, हमार नाहीं हुआ। तोर नाहीं हुआ तो केकर हुआ, हैं? तोरे बैग में बाटे, तुहे नाहीं पता बा केकर हुआ, हैं? इहे कुल करे आए हो हमरे घरे, हैं? इहे कुल करे आए हो, हैं? अम्मा फोन कीस बतावे लाग, हम कहन चलो, हमार भतीजा हुआ, आपन हुआ, लिया लाई, राखे रहब यहीं पे, आपन पढ़िए लिखिए, वो दुइ ठो लड़के हैं, तो आए बाटे हमरे लड़कन के बिगाड़े तू। रहे लायक नाहीं है तू, यहाँ नाहीं रहे लायक है, जा वहीं अपने दादा माई दादी लगे, हमरे बस के बात नाहीं बाटे तुहे संभारब दादा। 15-20 दिन होइ गा है तुहे, कितना कांड कर डारो। इग्नोर करी थे, इग्नोर करी थे, चलो जाए दो, बच्चा हुए, बच्चा हुए, लेकिन इतना बड़ा कांड कई के बैठा बाटे, अब ना इग्नोर करबे। जहाँ से आए हो ना, तुहे वहीं भेज दी थे, जाओ अपने ही दादा माई लगे, हमरे बस के बात नाहीं बा तुहे राखब। जीजी भेज दे, अभिन सिगरेटवे गुटखा मिला बा, धीरे धीरे कुछ और सीख जइहे तो इहे भैया भौजी और अम्मा कहिए कि वहाँ पे जाए के बाद सीखी से। ए मझिलका सही कहत बाटे, गुटखा सिगरेट खाए पिए के वहाँ पे सीखे बाटे, इनके दादा माई जान पइहे तो इहे कहिए कि वहाँ नहीं, यहाँ सीख के गा है। राखे लायक नाहीं बाटे ई घर में, दू ठो और हमरे लड़के बाटिन, बिगाड़ दिहे ये बिगाड़। चल तू चल, चल तोर देखी फुफ्फा कहीं तो कहीं हाथे गोड़े भेजी था, जाते अपने घरे दुआरे। ए बुआ, हमार नाहीं हुआ बुआ, हमार विश्वास करा, हमरे बैग में पता नहीं कैसे आइ गा बुआ। तोर विश्वास करे लायक बाटे? तोर विश्वास न करे लायक है, विश्वासघात तू हमरे साथे किया है। हाँ, लिया लेके आइन कि हमरे घर का लड़का बच्चा हुआ, चल के पढ़ाई लिखाई, हाँ, लेकिन तू हमरे घरे रहे लायक नाहीं बाटे। गुटखा खइहे, सिगरेट पीहे, कल के दारू शराब पीहे, हाँ, हम सुधारे लाए ही, बिगाड़े नाहीं लाए रहन तुहे। चलो कल्लू भैया, देखा जाए, बड़की अम्मा कहाँ लेके जात बाटिन गिराए का है। हाँ मलुआ, चल। चला दादा, बला तो टला, एतना पापड़ बेले के पड़ा, तब जाए के बड़की जीजी अपने भतीजे के घर से निकाली। सही कहत बाटी जेठानी जी, बहुते पापड़ बेले के पड़ा ई लड़का के घर से निकाले के लिए। तो ई बला तो टली गए, लेकिन अब कुछ ना कुछ दिमाग लगाई के ना, ई सारा प्रॉपर्टी अपने लोग के नामे जल्दी से जल्दी करावे के पड़ी, नहीं तो ऐसे एक एक ठो टेंशन ही बड़की जीजी लइके अइहैं। जीजी, अब वही के नंबर बाटे, जल्दी से जल्दी प्रॉपर्टी अपने लोग के नामे होइ जाए, टेंशन दूर। अब चलो बहरवा चलो, देखा जाए, नहीं तो जेठ जेठू हैं ना, अब कुछ बात यहर वहर कहि के कहूँ रुआ के ना लिए। चलो भड़कावा जाए, आग में घी डाल के भड़काई के भगावा जाए। हाँ जीजी चलो। बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो कैसन लाग जरूर कमेंट कइके बतायो, और एकरे आगे के स्टोरी अगले भाग में आई। हाँ, खत्म नाहीं है बाटे एकर स्टोरी, एकर स्टोरी एक भाग में और आई, तो आप लोग जरूर देखेव। और ई वीडियो कैसन लाग आप लोग के जरूर कमेंट कइके बतायो।